कौनो चीज कब्बो कहा होई, तो तोका सुबिस्ता ना लाग होई कि हमरे खातिर तू कही पाऊ। हाँ, मौका रहा होई, समय रहा होई, और हमसे कही हुई हो, तो ओका किहन जरूर होई। अस नाई, कब्बो नहीं। कौनो ऐसो समय रहा कि तत्काल में तू कही हुई हो कि एका कही डारो, तो हम नहीं कह पाएन, तब ओका बाद में ओके ताना बोली मारो कि हमार ई नाई भवा, हमार ई नाई की हो। कुछू कहि दिहन होए कि "ए हो, सुनो, आज हमार ई खाए के मन है, आज हम कतई चलते हो तो हियाँ घुमाए लेते हो, हियाँ टहराए लेते हो", मौका ही नहीं थोका। अभी तक तो हमरे अपने जान में तो बस कुछ नहीं किहन है। अरे मौका निकारे अब निकरत है, सुबिस्ता किहब सुबिस्ता होत है। तू कब किहो हमरे खातिर, कब तू समय निकारे हो, कब हमरे खातिर तू व्यवस्था किहो? जब भाई कहा होई, आज ही काम जोरान है, आज मौका नहीं है, पैसा के व्यवस्था में लाग हन, होई जाई तैसे कराई दिया। हमेशा लड़े मूड में रहत ही, अपन लड़ाई करत ही, और हमेशा लड़े मूड में नहीं रही थे। हमार कब्बो कब्बो यहो मन रहत है कि हम तुसे नीनी बैठ के हंसी बोली, बतुआए तो कोई तुसे जाना है, कुछ हाल चाल करी, कुछ तोरे नैहरे बारे में बतुआई, कुछ तोहरे बारे में बतुआई, लेकिन नहीं, तू तो अपन भरी बैठी रहती हो, दिन भर करती हो काम, तो हमरे ऊपर बरसियो समझा। अरे दादा, बतुआए बतुआए तू अतरा साल होइगा, पेट भरत चला आयो, ना हम अघानेन और ना तू अघुआई पाए। कुछ और कहा रहा कली है, खाली इतना ही मुँह से निकरा हमरे। क्या हो, बिछौनवा बिछाई तो पर बेनवा काहे नहीं धरी? लेओ, बेना नाई उठा के धे सकत हो। हेरो अपने बूते बेना, भर बेना हम का जानी। अरे दादा, तनी भर के बात रही, अतरा बड़ा कह दी। लुटावन, ओ लुटावन। वाह लियो, आएगी। आओ, आओ भैया, आओ, आओ। बैठो, बैठो। नाहीं जानत रहे कि तू परानी बतुआए बाझाओ, नहीं तो थोड़ी देर बाद आई। अरे नाही, अस कौनो बात रहे, ऐसे दुइ जने बतुआत रहेन। अब ठीक किहो चला आयो। यही ठिन दुइ परानी बतुआत हो, अपने भयवान के हालचाल नाई लिहो। रहाई दियो, इनका हालचाल ले खातिर बहुत ना उकसाऊ, नहीं अब ये चार गारी चार सराम ना कह पाई जी। देखो चिटकाऊ ना, हाँ, और बहुत मुँह ना बनावे लागा करो। देखा तो हो, लुटावन, दुल्हन के कपड़े देख लियो। देखो, ऐसा है, भाई हमरे कुछ धई दे हैं, तो भौजाई के हमरे आदत थी कि टोय ले हैं और निकाल ले हैं। घर के मेहरुए भी आई हैं, चार जनी हैं, चार घर से आई हैं, और सबके आपन आपन स्वभाव है, आपन आपन तरीका है, आपन आपन संस्कार है। हम बुराई नहीं करी थे, लेकिन ऐसा है कि हम अगर अब पहुँच जाई, तो भाई हमरे हमीन का बोले लगे, यही लिए नाई जाए। अब हम कुछ कह देबा तो रिसियाए परी हो तू हूँ, और यहू हमका बरबराए लगे हैं कि ना कहीं बोली हूँ। हाँ, इनके हाल चाल लिहे, उनके हाल चाल लीन जाई। वह जवन करनी किहा है, वका कुल्ली भोगी है और भोगत हैं। जाओ, जाओ, फर्जी बात हमसे ना करो। हाँ, फर्जी बात ना करो। आदत ही है जौन, तो वो आदत ना जाई, वो बिच्चे में ही है, बोली है जरूर। काहे, कवन गलत कही था? कवन गलत कही था? कौनो गलत कही था? तोरे मुँहे नाई लागा चाही था, मैं का जान ले लुटावन दुलहिन। हम बतवाई थे लुटावन से, बतवाई दियो। और हाल चाल बताओ कि खाली अतरे यह बतावे और रहा कि भाई तोरे परेशान है, ठना है। ऐसा है, तोरे लगे हम ऐसे आए ना कि आज हमरे बियाड़ बैठे का होइगा एक हफ्ता। हाँ, लगभग एक हफ्ता का है, आज 9-10 दिन होइगा। खाद ही डारे, खबरी लार रुपया लगाई नहीं, अभी आई नहीं। वह हम कहत नहीं रहेन कि बिना जरूरत के गाँव के मनई द्वारे दिखाई न पड़ी। हमरे बातें बुरा न मानो, हम तैयारी किहन बाबा धाम जाए। हाँ, तो जौन व्यवस्था किहा हन हम, तो वही खातिर है व्यवस्था। और हमरे लगे अतरा अफरात नाई है और ना ये मेरे के हम व्यवस्था है कि हम तुरंत तत्काल आप कहो, तत्काल आपका दे दें। खबरी लाल से फोन पर बात भरा तो कहीं भैया हो पैसा हम लगाए दिए ना, लेकिन केकरे खाता में लगाई नहीं, अभी तक ही नहीं जाना है। वैसे अक्सर तोहरे खाता में लगावत है वह। हाँ, ना लगाए हुए तो लगाए दिया है तोहरे खाता में, लेकिन तब तक के लिए हमका 1000 रुपया दियो। अरे हमरे लगे जौन रहा वह जोर बटोर देइत है और जात हैं दर्शन करे। कहाँ धरे हैं रुपया? लिहे जाओ ही नहू का। हाँ, दुई पराठी साथे चाहिए तो चढ़ाइयो ज्यादा ठीक रही। काहे गाँव खाली यही है? वस तो कहा तो हमार आदमी चारों तरफ फैला है, चारों तरफ फैला है, चारों तरफ फैला है। देखा था, इनका ही देखा, या पहले पर्र दे बोल दी। हाँ, हम बात इनसे करी थी, तब पुट्ट दे काट दिए थी। इनके बातें ले न जाओ। जनता हो कि जब बोले शुरू करती तो बोलते रहती। अबे कौनो दुख परि गा हुआ, हाँ, और कौनो तोहार जरूरत परि गए हुआ, एक मनई ना उते ठें, एक मनई ना उते। का मतलब है तू का अतरा बोला है? बतवाई दिन से है, बतवाई दियो। तो का कहा था? यह गाँव मनई बहके वाले, हियाँ ले आओ इनसे कर्जा, और गाँव में जाके परपंच करियो कि हम उनका देइत है तब उनके हुअत है। रहाई दियो जौन कही भाई। हाँ तो बतुआ दियो उनका। एक काम करो, अबकी इनका गुड़िया में ही राखी भेजो गा। हाँ, रक्षाबंधन वाले दिन लइ जाओ, राखी बंधा लाओ। बतिया सही कहत हो, हमहू पठइबे नाहीं हन इनका। और हमरे दुइ परानी यहाँ आग लगावा। हाँ, काहे तोहरे खर्चा करावत जाबा कि कुछ खर्चा पानी तू दिया हो? ए लुटावन दुलहिन, कहबे तो कहबो कि कन्हूलाल गलत कहत है, लेकिन एक बात जान लियो, बात एकदम सही कहित है, तू नाहीं रहत हो, नीक नाहीं लागत है। हाँ, जब तक तोहारे ऐसा रास्ता से आई जाइत है और तोहार बोली सुन लेइत है, जानित है कि गाँव कोई रहत है, नाहीं तो ये गाँव में समझ लियो मरगी परी है, कोई कोई बोला नहीं चाहत है। तो कौन गलत कहत है? ना रहियो सही सून लागी, घरा दोरवा काटे दउरत है। तो दिया रुपयवा। देखो बस है, 4-5 दिन बाद हमका जाए के, ओके पहिले अगर व्यवस्था कइ दियो तो हम चले जाई और लाई तुमका हम दे देई, तोहरो काम ना रुके और हमका जाए के 4-5 दिन बाद तो हमरो काम ना रुके। पर उन्होंने तक इंतजाम कर दिया हुआ है। अब आज खतिया मंगा ले। अगर ये हमें व्यवस्था बनाए पाओ तो हम चले जाई ले। हाँ तो चले जाओ, चले जाओ, अभी समय है, निकाल लाओ। अच्छा तो ठीक है, जाओ आप, अब हम व्यवस्था कइके लाई था। और ऐसे जाए लागे तो तई भर अपने भाई का हालचाल ले लियो और उनका समझाए दियो कि बहुत ना बोलो। ठीक, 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 ठीक। चली थे फिर। हाँ, हाँ, जाओ, जाओ। अब ये व्यवस्था किहे दिया था। तोरे खातिर कहूँ कर्जा ले आवे कहूँ, खाली हमरे खातिर नोई रहत ही इनके लगे, खाली हमरे खातिर। चले कन्हूलाल। हाँ, जल्दी आओ भैया। अब्बे दुआरे पइहें जाओ, कुरकुरे पहुड़ो जाए, इनके कस के व्यवहारी मिली। हाँ, यही मेर भाई पटीदार होए के चाही कि तोका निश्चिंत कइ दिहिन, अब जाओ तू दुआरे पहुड़ो बैठो, अब्बे लेके व्यवस्था कइ के आवत है। जाओ, ले जाओ। मेर नहीं बोला जात है कोई का, जौन मेर तू बोले लागत है, तो सोच समझ के बोला जात है। जाओ, एक लोटा पानी लेके आओ, पानी पी, प्यास लागी।